मार, मार, मार। सरवन, अपने मेहरारू को समझा लिया यार तू। का भवा, काहे टाइम भैया? अरे यार, तोहार मेहरारू चाचा हमरे रोजे खेते में यार हग मारत है। का समझे नहीं तो गाड़ी खूंटा गाड़ देबे, टट्टी बंद हो जाए ओकर। धीरू भाई की शायरी सुनाओ यार। ले सुना भाई, तगड़ी तड़कती भड़कती शायरी। एकदम सुनाओ। जाने वाली है गर्मी, आने वाली है ठंड। वाह, वाह। वाह, वाह। जाने वाली है गर्मी, आने वाली है ठंड। वाह, वाह। निशान, निशान। लुगाइयन का परिवार बढ़ेगा। हाँ। और रड़ुअन के बढ़ेगा। बड़ी गंदी शायरी है यार। बहुत गंदी शायरी। कहाँ गंदी है यार, ठंडी में कारोबार बढ़त है। अरे हाँ यार। गर्मी में गरमात फालतू यार। बहुत गर्मी है यार। तो फिर यार संगम भाई, का हो? कामयाबी टट्टी की तरह है यार। कैसे यार? अरे यार, लोग आपन देख लेत हैं, दूसरे के नहीं देख पाते यार। बात तो सही बात है यार। हाँ यार, आपन देख लेंगे, दूसरे के नहीं देख पाते। दूसरे के नहीं देख। वही तो। सरवन भाई। का बा, का बा? हमार गांड माले पैसा को नहीं देता है। 3 दिन से हिसाब लगाए पड़ा है, 1 रुपया नहीं देता है। पूरा हिसाब बना रहा 350, बना 550 रुपया, को नहीं देता है हमारे। तुरंत हिसाब करे का है। सर, हमका नौकरी चाहिए। कौने काबिल तो तुका नौकरी दी? तू का कइ सकत है? सर, हम बिना चम्मच के बिरयानी खा सकी थे। बस, बस, ऐसे ही काबिलियत चाहिए हमका। बगैर महीना पूरे तनख्वाह तोरे खाता में पहुंच जाए। तू जा घरे, जा। सड़ी के बिना चम्मच के बिरयानी खाई है। अरे यार धीरू, 5-6 लाख रुपया हो, चला जा दिल्ली उल्ली, लाल किला घूमा जात यार। बक सारे ने के घूमा जाए तोरे साथे अकेले हम। पल्ले दुकान पेल गई, का झाड़ी घर लटका के लेके जाई। क्यों रे? यार, अरे लावा था 5-6 लाख रुपए बा। जा धीरू भाई। का बा सरवन? तू हमारा पक्का दोस्त है कि नहीं? हाँ यार, तोहार बिल्कुल पक्का दोस्त है यार, एकदम सच्चा वाला दोस्त है यार भाई। जौन मांगे गाड़ी घोड़ा देबे? इधर झांटू नहीं की। एकदम साले बावला बाटे, हाथी फलाना का एकदम यार। साले नहीं की। एकदम साले जितना दोस्त है सब गरीब है यहाँ यार। बक भोसड़ी के साथ दोस्ती तो मुँह दी थे हम। कैसे यकीन करूं लोगों के मोहब्बत और फितरत पर? अर्थी पे रोने वाले लोग तेरह के दिन पूड़ी गरम मांगते हैं। साले छछूंदर। ए धत यार, जयप्रकाश भाई, तू तो यार एकदम जलील आदमी निकला यार। ऐसे दोस्ती नहीं करेगा हमका, दोस्ती से मुँह दी थे यार हम। अरे धीरू भाई यार, सोच रहे हैं बियर लाव रहे हैं, शाम के तो चखना साथ पिया जाए। अरे यार, जयप्रकाश भाई, तुम्हारा सच्चा दोस्त है यार, ऐसे दोस्त, ऐसे यार दुश्मन हो ही नहीं सकता यार, मैं एकदम सच्चा दोस्त है यार तू। अब चला। तोरे तो यार जान दे दे यार। चला फिर। चला चली फिर। शाम के जुगाड़ है। बिल्कुल। यार जयप्रकाश भाई, दोस्ती कबो न तोड़ब यार, जैसे जा जौन हो। अरे धीरू भाई, हमका ऐसी दोस्ती चाहबे कहीं जौन कबो न टूटे। अबे दोस्ती उस्ती माँ का भोसड़ा, बस खाली समोसा खाली हमका दो ठो रोज खिलाओ करा बस। अरे यार धीरू भाई। का बा हो? बहुत पसीना होता है यार। पसीना होता है? हाँ। चला फिर नीचे चला भाई, पसीना तो बंद कर दी। अरे हमका नीचे नहीं जाके, हमका ऊपर ठीक है। नहीं, नहीं, चल, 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 नहीं, नीचे नहीं ठीक है। नहीं, ऊपर। अरे यार, तो जाबा? नहीं। मरा पसीना में तो चला। हाँ, पसीना ठीक है, इधर हवा लागे, चला बैठो। बैठो। ओए होए अंकित भाई, एकदम हैंडसम लागत है यार बड़ा। अरे सारे, तू नहा करा, तू हैंडसम लगबा। क्यों सरवन भाई, तुम लेटे लेटे पैसा कमाना चाहते हो? धीरू भाई, वो कैसे? अरे यार सरवन भाई, तुम तेल लगा के उल्टा लेटो, तो कस्टमर लेके आ रहा हूँ 2 मिनट में। हाँ, बताओ भैया। जो कटाई लग रहा यार। अरे धीरू भाई। हाँ। तुम्हारा पक्का दोस्त है ना? अरे यार, पक्का दोस्त है भाई यार, का बात है बताओ? हमें लिए तो कुछ भी कह सकत है ना? अरे राजू, फिर वही बात, जवन कहा हम तोन कह सकते यार, एकदम मांग के देखा, पूरा दिल खोल के दे दे यार। बस 2 मिनट रुका। हेलो भैया, तू तेल चटाई लेके आओ, लौंडक जुगाड़ हियाँ होइगा है। हाँ सरऊ, दोस्ती में गाड़ मरउबे करबे हम। हुआँ उबे, दुर्गा ना उबे, बहुत जल्दी उबे, परेशान ना हो। और धीरू भाई, के आहो? आइटम, सारे आइटम ही आए। क्या भाभी? मुझ बतिया करूबा? हेलो, हाँ, ले, हमरे के जिगरी दोस्त हैं, इनहू से बतिया कइ लिए, कहता है। ले, ले, बतलाई। हेलो, हाँ, हम इनके दोस्त बोलते हैं। ओ धीरू भाई, एक बात कही। कह दे सारे, फोन दे, नहीं कह दे, जौन कहा। कह दी? कह दे। इनके नंबर ब्लॉक लिस्ट कइके हमसे बात करबू। ए यार, लइके हम फंस गए, का बताई, बहुत तकलीफ धीरू भाई, तू नवा फोन ले ले, हमार पैसे दे, हमार पैसे दे, ता गांड फाड़ दे बहिन। अबे यार, मोबाइल लेके तो ऐसे न मैं गांड फाट गया है। अब कुछ फाड़ के का भट्ठा क चिमनी बनवइया, हाँ? भाई, तू सोचत है ना कि हम अमीर बन जाई, हमारे पास बड़ी बड़ी गाड़ी हो, चार पहिया में बैठी, बड़े बड़े होटल में जाई, खाई पी, घूमी टहरी, और बीड़ी के बंडल के बिजनेस हो हमारे पास। हाँ धीरू भाई, हम चाहित तू अमीर होइ जा, जौन चाहित हुआ तौन देबे, जहाँ तक के मदद हो पाए हुआँ तक करबे। अब जान मंगबा, जान ताईं तुका अपन देबे हम। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ हाँ, लौंडे के व्यवस्था होइ गया है, किडनी निकाले के व्यवस्था करा, आवत ही लेके। मैं ढूंढने को जमाना। तो फिर धीरू भाई, एक घंटा से मोबाइल चलावत है यार। यार भैया, रिचार्ज करे का है यार। तू रिचार्ज नहीं मिलता भाई, कौन रिचार्ज है तू? रिचार्ज यार इतना महंग हो गया है ना, कुछ कहा यार, सोची कोनो सस्ता बजट वाला मिल जाए तो कइ लीजिए यार। बस बात वह गया, गरीबन वाली, भीख मंगन वाली, 15,000 मोबाइल ले, 300 के रिचार्ज नहीं करा पावत तू। बात यार, क्या बात किया यार? यार रिचार्ज यार करे पड़े का, बिना करे चली ना। कहाँ बिना करे चली भाई? करा ले, ले, चलाओ, कैसे तो हमारे यार सरवन, हाँ भैया, बताओ। जिंदगी में अगर सबसे बड़ा दुख है, तो सबसे बड़ा दुख ये है कि रात में पानी हचक के बरसत है, अरर अरर गिरे पानी रतिया भय, और जैसे भिनसार होए, पढ़ाई के टाइम पे यार पानी बंद हो जात है। बहुत बड़ा यार दुख है, बहुत गुस्सा लागत है यार। रात भर यार सोचित कि बहन बरसे पानी ना जाब यार, कि तो घूमब टहरब यार, लेकिन पानी बरसे निकल जात है यार घाम। बड़ी परेशानी है। का बा यार, धीरू बड़ा पैदल गाड़ी है, बहुत जोर लग गया होता है यार। अरे बेकार हो गयो, इंजन उंजन खराब हो गयो यार। हमका लगा तेल खत्म हो गया के। तो तेल ना खत्म होए यार, ओके गाड़ी में तेल रहत है। अब सार फटीचर खुदे बा, ओके का तेल हो सारी गाड़ी में। रंगाई चला तो बताओ तो फटीचर है। अरे भाई, हमका तो पता ना है। चला फिर देखा जाए। आवा दिया सारे देखा जाए वहीं। और रुका, रुका हो। का का हो गड़िया में? गड़िया में का भा? कुछ नहीं यार। काहे पैदल ले जाता यार? अरे सब शौक यार, पैदल रोज चढ़ के चले जात, पैदल चलते ही यार। बाप की चड्डी फटी जाए, दम ना घटे। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला। सुना है कि आपके दोस्त लोग बोल रहे थे कि आप बहुत आलसी हो, बहुत लेट उठते हो सुबह। मैं आलसी नहीं हूँ, मेरा सपना बहुत बड़ा है, इसलिए मैं लेट उठता हूँ, देखने में टाइम लगता है ना। हाँ, बात तो सही बोल रहे हो। तो सही बोल ही रहूंगा, गलत बोलूंगा? सुना है कि आपके दोस्त लोग बोल रहे थे कि आप बहुत आलसी हो, बहुत लेट उठते हो सुबह। मैं आलसी नहीं हूँ, मेरा सपना बहुत बड़ा है, इसलिए मैं लेट उठता हूँ, देखने में टाइम लगता है ना। हाँ, बात तो सही बोल रहे हो। तो सही बोल ही रहूंगा, गलत बोलूंगा? कोई जानी रुतबा बहुत है इस जमाने में, लेकिन गांड फट रही है 200 रुपए कमाने में। जिंदगी में तब खराब लगता है जब आपने पादा न हो और आधा पादा में आपका नाम आ जाए। मादरचोद, समझ में नहीं आता है। क्यों रे? लगता है कहाँ ले जाएं हम इस मामले को, कोर्ट में ले जाएं, कहाँ ले जाएं इसको, कैसे न्याय मिलेगा यार, समझ में नहीं आ रहा है।